मूंगफली लाके दे हमका। लेत आउब संझा के। हाँ, संझा के ले। सब लइके उभे आ। लेत आउब संझा के। तब इन्हें सुन के सुना दे, इतना इतना खाली सेब केला, एको ना लाके दिया केला और सेब अंगूर। हमार तबीम था। उन्हें शास्त्र में लिखा है, हमका बता दिया। इनके व्रत रहे ना रहे, कौनो मतलब ना है ना। अच्छा, तो ये जान ले कि घर में जान ले भाई, जैसे पतो पाए ये भाई, एकदम जान ले पूजा पाठ जौन अटे सब करती हैं, बाकी और कौनो चीज नहीं ना। यहाँ और क्यों देखत है, सुनत है, 10-10 बजे सबेरे उठत यहाँ तो कब पूजा होए, कब पाठ होए। बहुत जान ले सुगर यहाँ सबेरे उठ के सब कुछ कइ देती। अरे। बाबा आशीर्वाद दे। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा दुल्हन, खुश रहा। ओ, कहत रहे कि हम आपकी तीसरा सोमवार अटे। हाँ, हाँ। हाँ, तो इतना आशीर्वाद दे दे कि का कहथिन, हमार जौन अरमान है, जौन ख्वाहिश है, पूरा हो जाए। अरे दुल्हन, उ तो पूरा हो जाए, ओका केहू रोक ना सकत। ये जान ले, हम तू ये गौनम में सारे चिल्ला चिल्ला कहे कि जितना हमरे पतोह है, उतना होबे ना करे। ये जान ले कि जैसे बिटिया वैसे पतोह, ये जान ले कौनो उहे नहीं लागत हमका। बहुत खुशी है, ये जान ले दुल्हन। उ कहत रहे कि अबे कुछ बनाए उनाए ना बाटे, जब यहाँ दर्शन करे आज तीसरा सोमवार बाटे सावन के। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो उहे जाई, कई दर्शन में बाबू? हाँ, हाँ, दुल्हन जा दर्शन कर आवा, दर्शन करा, सुना, आराम से आऊ, डेराऊ जिन, मतना ना बुकात है, तू आऊ चाहे 10, 11 बजे, 12 बजे, आराम से तू आऊ, हमका जौन अटे बनाई तू, आराम से खा लेब, नहीं तो ना काम हमका कौनो नहीं, पानी पी के रहबे। हाँ, ठीक है, वो तैयार भए, हम कहे कि जाई दर्शनवा करे आई, आज मौसमो अच्छा बाटे। हाँ, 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 ठीक है दुल्हन, जा भैया कह दे जानती है। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, जाते देखे। हाँ, हाँ, घर में हाँ तो भाई। हाँ, बाटेन। हाँ, हाँ, जा कह दे उनका, कह दे लिया जाए। हाँ, ठीक। हाँ, जय भगवान की। देख लिया, ये आटे होत है। बस हे भगवान, ऐसे कृपा बरसाए रहा, एकदम मारा, एकदम हो जाए। गजब जान लम को करत है। आराम से जा, कौनो दिक्कत ना है ना, हम आराम करता ही। हाँ, यो समझ ले। जय भगवान की। का जनी कहाँ चला गए? का जनी कहाँ गए? कहाँ जात आ रे? रुक ब्या, इतना तेज भगा, हमका चला दर्शनवा कराए आवा। दर्शने? हाँ। हम कतो कामे जात है बे, कामे से लौटब तो चाहे जौन चलबे, अब हमरे पास टाइम ना है, ठीक है? तोका जाए को जा, चली जा, कि तो लौटब तो चलबे, ठीक है? हाँ। हे, हे, देखा इनका, हे, रुकबे कहत ही। बाद मा। हे, देखा। कहे, चल दर्शनवा कराए, तो चला गए। हाँ, मैं तो बताई। हे भोले बाबा, सबका खुश रखिए। भोले बाबा, आज हम व्रत है, आज हमरे मुँह से कोनो अपशब्द न निकले और सबके ऊपर अपन आशीर्वाद बनाए रखिए और इतना तरक्की दिहे, इतना तरक्की दिहे कि हम जीवन में बहुत खुश रही और हमार बाबू जौन है सबको खुश रहा, बहुत आपन आशीर्वाद बनाए रखिए भोले बाबा। भोले बाबा बहुत इतना आशीर्वाद दिए, इतना आशीर्वाद दिए कि जीवन में कबो केहू के आगे हमका हाथ ना फैलावे के होए और हमार घर परिवार हमेशा खुश रहे। का जनी कहाँ चला गए, हमका तैयार होइए बाटे, गए तनी चलतन दर्शनवा कराए, तन का जनी कहाँ चला गए बाटेन। एक तो आज व्रत है, हम कहे दर्शन कैली तो कुछ बनाई बनाई खाई फिर। ओ हो हो। अरे मोरी माया, का गोल गोल घूमत ह? गोठ दाम कहीं माय। कुछ बना कहत ही? हैं? हमका चला पहले दर्शन करा के लेके आवा। एके मतलब आज तू बरत है? एक काम करा, हमका पेट पूजन कराई द्या, तू चाहे बरत रहा, चाहे सुलगत रहा, ओसे हमसे नहीं मतलब है, ठीक है? अरे तू चलो, हमका दर्शनवा कराया आवा ना, आई फिर कुछ बनाई उनाई। ना, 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 हमका अबहीं खाना चाही। तू चाहे बरत रहा, चाहे जौन करता, हमसे इसी नहीं मतलब है। अबहीं कहबू कुछ देर में जौन अटे, कुछ पैसो चाही ना? नहीं, हमका सिर्फ दर्शन करा दे, हम कुछ लेब ना। हमका पता है भाई, कहबू कुछ पैसा चाही, कहबू कि सेंदूर टिकुली लेके आए, ओकरे बाद कहबू कपड़ा लत्ता लेके आए, हम सब जानत ही। लेकिन एक चीज तोको बता देते ही, हमरे लगे पैसा एको ना है ना, तोको बता दिया भाई, अब हम कतौ नहीं जाब। हाँ। इतना कंजूस आ, आज व्रत ही ना कि कुछ वो चले, चला दर्शनवा करा दे बस, कुछ देवाए। दर्शनवा करब जरूरी ना है ना, खनवा जरूरी है। पहले पेटवा में जाए, दुई अन्न उन्न जाए, एक हाथ रोटी जाए ना, तो ई हाथ होत काम करे, नाहीं तो ई काम वाम कुछ ना करे। तोका बता दी, पहले पेट पूजा पेटे के, तो पूजा भगवान के। हम एक इतना ना करते कि तू जिन जा करे, लेकिन पहले ए पेट के पूजा करवाए दे, अरे तो ओकरे बाद पूजा करे जा। चला, पहले हमको दर्शन करा के लेके आओ, हम तैयार हो गई, देखा यार, तैयार हो गई, अब हम ना उतारब, उतारब ना, कुछ ना उतारब, जा। देखा भाई, साफ साफ बता देती, हम कतौ न जाब बिना खाए पिए बस। हाँ। सावन के तीसरा सोमवार अटे चलता है, ये नाटक करे यहाँ तू। हाँ, हाँ, कौन नाटक करे ही हम, बतावा, कौन नाटक करे ही, हैं? कहिया अगले सोमवार के लिए चलब, अगले सोमवार के लिए चलब, लियाइन के ना जाते ने। हमका ओहमन के जिन समझू, तोका हम बता देते ही, बता देते ही। हम जौनम क्यों ना ओहमन कही हम, हाँ, तोका हम बता देते ही। सबके घर में मनई मनसेधू, सबके लिया जाता, घुमावता, शॉपिंग करावता। हम तो शॉपिंग करावे कहती ना, हमका सिर्फ चल के दर्शनवा करा दे, ओकरे बाद लिया या घर छोड़ दे हमका। हमको कुछ चाहिए वही ना। हम जानते ही तोका कुछ ना चाहिए, ऐसे सब कहत हैं जौन अटे। कहते ना कि हम चोरी ना करे ही, हैं? जब चोर जब पकड़ा जात ना, तब समझ में आवत कि हम चोरी करे ही, कितनी बड़ी। अरे, हाँ। भूखी पियासी है स्थिरा, तो आज तो जिन बोला स्थिरा। काव ना बोली, हैं? हैं, काव ना बोली? हमका चलो दर्शन कराओ, बस हम कुछ ना जाने, हम खाना वाना ना बनाओ, अगर ना करो दर्शन तो। हाँ, तो एक काम करा, तोका जहाँ जाए के होए, तू जा, ठीक है, लेकिन फलाने न जइहे, जा। तोका जाइन के हाथ जा, अपने मन को होई गया तो जा, चाहे जहाँ जा, हम तोका एकदम छोड़ दे ही, जहाँ तोहार मर्जी का है, हुआँ आवा जा, हम तोका ना रोकब, जा। हाँ। और तू हम अकेले जे इतना जंगल वंगल पड़त है। अरे वाह, हर जगह जाए खातिर नाही पूछत रहू और दर्शने खातिर जो ना हमका पूछत ही हैं। जा, जेकरे भरोसे तू व्रत रखे है ना, उन्हीं तोहार अच्छा करिए, काहे तू डरात गया? जा। हैं? उन्हीं के देनी अटई। हाँ, जौन हमरे किस मेहरारू पाई गया। ओ, अब अच्छा, एक चीज तोका बताते ही, ढेर के हमसे पिचाल ना गढ़ू, तोका हम बता देते ही। तोका अगर कतो जाए के है, तू जातू नहीं, हमार लेकिन कपार जिन खा, तोका हम बता देते ही। यह तो है जौन अटे हर सोमवार के नाटक रहत है, तू पता नहीं। कहत ही आज हम व्रत है, मतलब कुछ बोले ना चाहते ना, तो अब हम जौन जौन बात बोलित ना, तू हो जाता होश में। हाँ, न, न, बोला तू आज, बोला तू आज, कहा तो हमका बोला, बोला। आज के दिन तो बोलउबे करबे ना। बोला। हमको चला दर्शन कराओ, बस हम कुछ ना जानी, हमको लिया चला। जा, हम कतो नहीं जाबे, दर्शन रोज करे को जा, कहे आवा। हम ठीक है? कहते काहे ना जाबे, काहे ना पगलात है, जो दिन व्रत रहे, दो दिन तू पगलात ढेर के। हम पगलात ही, हमरे पास पैसा नहीं, जा, कुल मिला के बस जा। एकदम कंजूस है, हमको तो सिर्फ लिया चला, बस हम जो 100-50 रखे, हम दर्शन कर लिए भाई। हमरे पास फूटी कौड़ी ना है ना, ठीक है, हम ही भी ना कमाते ही हो। हैं? ई बतावा, तू केसी पूछ के बरत रहो? हाँ, पहले ही बता दे हमका तू, हैं? अरे हैं? मोरी माई। हम दिहाड़ी करत ही, हैं? 400-500 रुपये लिख दिहाड़ी करत ही, आ तू जौन है बाकायदे बरत के यहाँ जौन है हर सोमवार जौन है, इतना खर्चा कहाँ से आवे? पहले ही बता दे तू हमका। मार हैं? खर्चा कइ देता, का चला दर्शन करावा, तोका सुनते ना आया, बहुत खर्चा कइ देता। आज तीसरा सोमवार बीत गया भैया। आज जा। तीसरा सोमवार अटे। जा, हमरे बस के ना है। मने हियाँ हरियर चूड़ी पहनता, हरियर साड़ी पहनता, हम कह दे गुलाबी हाँ, आवत है भैया, आवत है। ए व्रत रहे कौन फायदा है जब हचक के पेटे भर गया है? सेब संतरा खाए पेट भरा रहा, कहिए कि व्रत है, व्रत है। हे भगवान, हे भोले बाबा, हमका माफ करे, हमका मुँह खोलाइन के पड़े। हम भगवती गढ़ तो कहा दी कि तू कितना बोलता है? हाँ? हाँ, हम कहाँ बोलत ही? हम तो तबहिन सुनत ही। हाँ, हाँ। हम कह दे, कितना खवाया? हम कुछ ना बोलत ही, विश्वास माना, हम कुछ ना बोलत ही। हमके एक पौवा मूंगफली लाके दे हमका। ले तो संझा के। हाँ, संझा के ले, सब लेके उबिया। ले तो संझा के। तबहिन सुन के सुनत ही, इतना इतना खाली सेब केला, एको ना लाके दिया केला और सेब अंगूर। हमार तभी खर्चा हो चला जाता है। बहुत खर्चा खर्चा है। अल्लाह का, कहाँ से लेके आई? जौन कमाते ही तब तो इनको देता है। हम कहते ज्यादा बोला ना अब। तबहिन ता सुनत ही, हम कहते व्रत ना बोली, ना बोली। लेकिन हमार मुँह खोलवाए दिया। अब चल के हम पहले दर्शन करा के लेके आवा। आए, दर्शन करावे? हाँ, आवा जल्दी से। अरे राम हो, अरे राम हो, देवी माई प्रकट हुई है का एकरे ऊपर? आए, अब आई तो लाई दे लेत हमका, हमका ऐसे लागे देवी के ऊपर आ गई ही, हमका लागत आ गई ही और नाराज हो गई ही, जहाँ जहाँ लेकिन मारे है। अरे राम हो, अरे राम हो, बहुत पिरात है, जाई कि ना जाई? अरे राम हो, अब तो डेरो लागे लागे थी। जाई देखी कहाँ है। या, हियाँ पौड़ा। बाबू। हाँ। उठबे? का बा? आइए का हो कमवा से? हाँ। कहा तही? हाँ। इनका एजा, ए तो बरत यहाँ है, ई बतावा हम का करी? हाँ, कहा कि लिया चला हमका मेला, हम दुई पैसा कमाई कि इनका हम चारों धाम करवाई, पहले ही बता जा तू हमका, हमका ये बतावा। ये ठीक है, एक दिन के बात रहा तो लेके चला जा, दर्शनवा करवा ले, हमें का आया, तू ठीक करवा दे, एक और करवा दे। एक दिन के बाद क्या ही, हैं? का बा? हमरे बस का ना, बता देते पहला नंबर, हम जितना कमात ही सब ए लुटाए देती हैं। अरे तब तोहरे राज में तो जौन अटे शौक सिंगार करिए के आ ससुर के, दूसरे के राज में के करे? ई शुक्र मनावा तोहरे राज में करतिया। हाँ, ई बात तो सही कहा था। हाँ, तो ई बतावा, हम मानते चला ठीक है, ये व्रत यहाँ दर्शन करे जाती है, हमका ऐसी कोनो मतलब ना है ना, हमका इतराज ना है ना। ई बतावा, इनका ई के ज्ञान दीस, का ई व्रत मा लिखा है कि अपने पति की जौन अटे खटिए पे गिरा के चार गारी द्या, अमर वो करा? ई के कौने शास्त्र में लिखा है, हमका बता द्या। इनके व्रत रहे ना रहे, कोनो मतलब ना है ना। अच्छा, तो के आज जे मारत गरियो तो उनका जा दे, हमार पतो ठीक है, तो कुछ ना कहत है। हाँ, तो पतो, अपने पतो ये, तोहरे पतो ये बात ये करते ही। तोहरे पतो ये हमका लीपत यहाँ है, 80 हाथ के नीचे हमका दबा दी। हैं? शुक्र है केउ देखिस नहीं बस अकेल। अरे। बोलती बंद कर दे रही। सांस चलत रही बस अकेल, कहीं जबान निकली, जबान काट दे तो है। अरे, हैं? ई कैसे होता है? तो एकदम अच्छा खासा यहाँ आई हम जो अटे, उ करे गोड़े गिरी बढ़िया से जौन अटे गई, अब का जानी का ई बतावा। हाँ। ए व्रत रहा है हमसे कोनो, मतलब हम दुई पैसा कमात ही, चला ठीक है, हम इनके साथे कहाँ कहाँ तक का जाई, पहले ही बता दे तू, हम कहाँ कहाँ जाई? हमरे इतना हम कमाबो करी, हम जौन अटे इनका ले जाई तीरथ धाम कराई, हमरे पास इतना कि तो कहाँ कमाई ली, आ कि तो कहाँ इनके पीछे पीछे लगा रही कुल। अरे, हमार का मतलब यह देखा, ठीक आटा, जेका जौने मन, जौने जेका विश्वास। एक बात कहा बाबू, अब भाई तो खराब लागे। का बा हमका? तोहेन का भाई खराब लागे कह देब तो। तोहेन इनका बढ़ावा दे और कुछ नहीं जाने। अरे, हाँ। हम कुछ बढ़ावा ना दे, ठीक आटे। एक कट लड़किया देखा बरत रखे बाटे, कुछ जौन अटे अपनो जौन अटे ई होए के चाहे, कौनो खुशियाली होए के चाहे घरे में कि ना आई। आय? ढेर तू बतउबे हमका तू। ढेर तोहरन पवादा हम चार गारी और चार बात हम सुना जाते ही। आ तोहिन अगर बढ़ावा ना, तो ई सब घरे में ना होए। आज तक तो नहीं उगरत रही ही, हैं? दाब दे रही ही, हैं? दाब दे रही ही। सांस आवत जात रही तो कह गए। कहीं इज्जत से लिया चले हमका जौन है, दर्शन कराए। कहाँ बाटी? कहाँ बाटी? बुलाओ त हम पूछी। घर में बाटी जा, हमार तो, हमार अब कौनो गिनती ना रही है घर में। तोका बता दी एक, एक कहते ना है, एक जौन अटे मंगता होत है, उ ठीक है, लेकिन हम ना ठीक ही। अब देखा, हम देख ले। हम देखा जौन बताओ। हाँ। तोका, तू ई सब, ई पागलपन वाला काम छोड़ा, हाँ? और तू अपन जिदपन छोड़ा, ठीक आटे, बगली निया बाटे, मंदिर कहाँ कतो जातिया, ठीक आटे, पूजा पाठ करतिया, और कुछ तो ना करतिया, और कौनो काम तो ना करतिया। अब हाँ भाई, जौन कुछ होए तो ठीक आटे, और कहती उनके, अरे। फिर बरत रहे कौनो मतलब ना, तोका बता देते हैं। नीक नीक सब केला चाही, सेब संतरा चाही, हचकउआ खाती हैं, हैं? ए बरत रख के कौन मतलब है, बतावा? हैं? अरे। हाँ, बरत रहा, केवल जल अकेल पिया, ना निर्जली रहत, जानी सब बरत रहत हैं। हम कहत ही अन्न न खइहें, केला, सेब, संतरा, गन्ना के जूस बा, और उठा के अनारे के जूस बा, मौसम्मी बा, संतरा बा, हाँ, लइया पट्टी बा, सब खाए पिए मस्त हैं, कहिहें बरत ही। अरे तो बरत ही। तो अब हमरे जमाना के बात छोड़ा, अपने अम्मा रे के छोड़ दिया, जिस तरह रात रही, अब ना केउ रह पाए, अब खात यहाँ, पियत यहाँ, सब चीज अपन रही है। उनका बुलाओ दुल्हन के, त हम बताई। हम हाथ जोड़ते ही बाबू, हम मार ना खाबे। अरे हम का कही, का बताई अब? बिना इनके चक्कर में हम मार ना खाब, सीधी बात यह है। अरे सात फेरा लेहत कहीं सात जन्मों के कौन कौन महाराज जी आए, कसम रखाए रहन की आए, लेकिन सब बिसर गए हैं भाई, सब बिसर गए हैं। जौन जौन बात कि तौन तौन कम बाय। अरे हम कहते, सुना। यो हमका लगत लिखा रहन है कि अपने पति के जौन अटे गिराए खटिया धक दाब दे गटई। अरे, मर जाए। वो बात नाहीं ना चला। वो ठीक है, सुना हम का कहत हई। ए दुल्हनिया। बुलावा। बाबू। हाँ, आवत, कुछ बोले जी, हम बोलबे न करब। हाँ। बोलब तो मार खाब। का भवा? गऊ दर्शनवा करे? लिया ये पूछा। कहो? कुछ लिया ही नहीं क्या काज? हम कहत ही जेकरे पवादा बाटी, आए वही पवादा चली गई होती, उन्हीं रक्षा करते न, हम कहत ही का दिक्कत क्या है? और अच्छा करत है, हाँ। नहीं भेजे हमका ये दुनिया में। तो नहीं भेजे यहाँ तो तो का उनके बिना चली जा। ना रह सकी तो एक दिन बिना, एक दिन खातिर? जा चली जा, ढेर के टिपिर टिपिर जिने करू तो का मदद, जब से तू गिराए है हमका गटई मा टेढ़ हो गया है। टेढ़ बहुत तेज तरह ना बोलता भाई टिपिर टिपिर। अच्छा, यह लिखा रहा है, कौने शास्त्र में लिखा है कि जौन अटे अपने मन से दूध की गटई दाब दे गिराए के? हैं? कब का गटई दबाए? दबाए तो भैया बैठा ना होते हैं, उल्टिया हो गया होते हैं। अरे भाई, हम कहा दी, पूजा पाठ तैर गई हो, पूरा खेल गई एकदम तो। तैर गई एकदम, कुछ कहे ना है ना, पूरा तैर गई है। बाबू कौनो दिक्कत ना है। देख ले कितना बोल रहा है, अच्छा, कुछ कुछ। अब मार के जौना कहत यहाँ कि कहाँ हम करे रहे सर, ठीक है। हम कहा दी शांत रह के भूखी पियासी है, काहे बोलत है उल्टा? हाँ, और का? सही है, भूखी पियासी रहा तो बोले के नहीं चाहिए। हाँ। हाँ। और तू दुल्हन जो ना बोले के चाहिए। वो कहाँ बोल दे रहे, मुँह खोलवावत है माय। काहे खोलवावत हो? ए भाई, आओ चली कमवा। हम लखत रहे तोका। अरे यार, काम में जाए के मन ना कहता यार, भैया जानता है। काहे का? ऐसन का। आज यार जानता है, मन ना है ना। हाँ। कहो, तोरो घर में केहू भूखा पियासा है? हाँ, भूखी, हाँ। सब सामान तो लेके आए। अरे देख ले, सब सीखा। तो हम कहीं चलते, जाते काम कहीं जा। का का लाया भैया? अरे सब फल वल, फ्रूट सब लाया है। बाबू बोले पकड़ तो सीखा, कुछ सीखा उनसे, सीखा। अरे केका बिना कमावा जाता है, सब देवी देवता पूजा करा। ए न अपने बिना कमाता, हमरे बिना ना कमाता, अपने बिना कमाता। तू यार मेहर गुलाम है एकदम। हाँ। कुछ सीखा तू बना। हम कहत ही देखा का मतलब ये ठीक आटे, चला ठीक आ दुल्हन, जौन खा पियत जा, जौन कुछ होए, जा, अच्छा, जौन सुना। आओ। एक काम करा, अब बात जिन कर जाए हमसे क्यों जिन, हम जाते काम में। आओ चली जा काम में। अरे भाई, मंगाया, टेढ़ा हो सुना पहले, चाहे मंगाया और चाहे जिन मंगाया, हे या फलाने जाता है कामे। चलाओ, चली। जिन पगला। चलबे ना क्या दर्शन आ करो? ओहो, हम कहत ही, सब देख ले बाबू। अब कहत ही। तोरो बात ना मानता तनिको, जौन के ता बेटवा है। अरे अब हम का बताई कुछ, सुना एक काम करा तू, तू क्या तैयार हुआ? तैयार तो या बैठी है, कब भैंस तैयार? हाँ, हाँ, क्या तैयार बयान ना? सुना हम का कहत ही। हाँ। जा चली जा, यहाँ आगे वाले मंदिर पे जा, आ जाके दर्शन करके चली जाओ, उनके फलाने के दुल्हन रे सब वहीं जाती। हम ना जाब उनके साथ, हम जाब तो नहीं साथे जाब, हम जाबे न कर दर्शन में करे जा। अरे भैया हम कहत ही, अच्छा काम करा, छोड़ा का सब बउआल, सुना। हाँ। तू जा, जा चली जा, इसे अकेले देखे ना, चला हम साथ में चलते, चला। हाँ? हमार मोबाइल ये दे। तो जा चली जा, फिर का मतलब हम खड़ा रहबे, जा झट से चली जा भाई। हाँ, रात हम चली जाते भाई, रेंगे रेंगे उसनो भी जाबे, हम तेज तेज चली जाबे, रात तू ही अरे, अरे का बताई हम भाई, चला भाई भूखी पियासी यहाँ भाई, पतो भाई, भाई वही कैसी हम का कही, हाँ एक रोटी देंगे, चला आराम से दर्शन कर ली तो आओ। अरे राम हो। ए देवी माई, हमरे बाबू के इतनी लंबी उमर दे देना कि उनसे पहिले हम मर जाई, वो हमसे पहिले ना मरे। और हमरे बाबू सबसे अच्छा हैं, उनके जैसे हम ससुर कबो देखे ना दुनिया में। हम जान ला बहुत बहुत अच्छी किस्मत रहन हमार, जौन हम उनके जैसे ससुर पाए बाटे। और हमरे ये हैं जौन हैं, लेकिन उन्हों को हमेशा खुश रखिहैं माई। और हमार जौन जेकर जौन सपना बा, हमरे घरे परिवार के सबको सपना पूरा करिहैं माई। और ऐसे हमेशा अपन आशीर्वाद बनाए रखिहैं। जय भोले बाबा।